अरे साहब, एको रुपया ना है, जाए दे, बहुत गरीब आदमी है। अरे साहब, ये झूठे कहत है। अरे साहब, ऐसा ना कर। पन्नी भाई, ए पन्नी भाई, सुनबो हो? बा यार, टेंशन मत, सो ना जे बेटा का। कहित है ना कि बम्बई से आए, हमें सब कितना दिन हो गया है। हाँ भाई। जेबी में को फूटी कौड़ी है ना। वही तो टेंशनवा ले ले के हम मरा जाए। कौनो जुगाड़ उगाड़ हो तो बताओ यार। पन्नी लाल भाई। हाँ? ऐसा काम कोनो बताओ ना। हाँ। कि 2-3 घंटा में जेबिया कर। अब हम का काम बताई बे, 2-3 मिनटवा में, 2-3 घंटवा में जेबिया गरम करे वाला एक्के काम है या दुई काम है। हाँ, बताओ तो। हाँ, या तो कहूँ चलो चोरी करो, हाँ। या तो कहूँ सियन काटो। अच्छा। तब और का हो? तब 2-3 घंटा में जेब गरम होई बस, और कोनो काम में है 2-3 घंटा में जेब गरम करे? ना है तो बिल्कुल ना करे के पन्नी भाई। तो बिल्कुल ना करे के, लेकिन तब्बो एक काम है। हाँ, बताओ। अगर कहू तो बताई हम। बता देते यार। हाँ? हाँ। करबे? अरे करब काहे ना यार, साथ संगरी रहे वाला। हम एका 2-3 दिन से सोचत रहे बे, लेकिन हम कहत ना रहे तोसे कि पता ना ते कर कि ना कर। नहीं करा जी, बताओ। चला जाए ना, एक दिन मौके से हम पहिरे हन वर्दी पुलिस का था। अच्छा, अच्छा। पुलिस वर्दी देखात है कि ना? अरे एकदम देखात यार, कलरिया वलरिया। हम चल बन जाई दरोगा, हाँ। ते बन जा हवलदार। अच्छा। और लगावा जाए चेकिंग, हाँ। और जितना लतखोर लाखीरा गटन देखाए ना, वनही गुड़का धई के चापा जाए। वाह पन्नी लाल भाई यार, इतना बड़ा दिमाग। 10-15 दिन के खर्चा आराम से आई जाए। अच्छा, हाँ। लेकिन एक बात जान लिए, हाँ, बताओ। वीआईपी वीआईपी लोग का ना पकड़े। ना यार। वीआईपी लोग देखही में लागत है कि हाँ यार वीआईपी हुए। हाँ। जैसे वीआईपी है, चुपचुपाई मार के ऐसे खड़ा हो जाए, हाँ? चला जाइए कुल मिला, ओकरे बाद आराम से जब लतखोरवे है, ऐसे कह के चलावत है। हाँ, ऐसे नचाए, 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 बस हाँ। बटनिया वटनिया खोल के ना, हाँ। ऐसे जो चलावत ना है, हाँ, हाँ। बस वनही कुल का धई के चाप दिया जाए। अच्छा। और 100 रुपया, 50 रुपया लेके ऐंठ दिया जाए। वाह, पन्नी लाल भैया, मजा आ जाए, मजा आ जाए। लेकिन वीआईपी लोग का तोका फिर से कहित है, वीआईपी लोग का टच ना करे। नहीं, कनवा के जरिया भन्न से दिहे, ओकरे बाद थनवा लेके जइहे, बंद होबे अलग, ओकरे बाद कनवा के पर्दवा हमेशा के लिए बंद होई अलग। इहो जान। लाल भाई, हिसाब से करे के पड़ी। एकदम चेहरा परफेक्ट आए, जैसे सीसीटीवी कैमरा से स्कैन नहीं होत है, वैसे स्कैन के लिए कि हाँ, ये वीआईपी देखात है कि ना है। जौन बटनिया खोल के टुच्चवा ऐसे ऐसे करके गड़िया ना चलावत है, वनही कुल का पकड़े के बस। हाँ, ठीक। हाँ? चल, तब का पक्का करबे, भागे ना वैसे। पक्का हमें यार, फंसाई के। पन्नी लाल भाई। हाँ, नहीं तो पहाड़ पर चढ़ाए के ढकेल दे हमें बाबा। नहीं, ऐसे थोड़ी होई। हाँ, तब चल, आज चल, आज। हाँ, चल। मजा आई कसम से, चल। मजा। हे बुधई, एक बात और सुन लियो, हाँ, कनवा खोल के। हाँ। 100 से ऊपर ना बढ़े हो कि ना हमें 150 दियो, 200 दियो, 300 दियो। 100 से ऊपर अगर बढ़बो, हाँ। तो कसम से ना, हाँ। सीधे थानवे पे जाबो, कुल मिला सीधा कंप्लेन कइ दिए। कौनो 2 रुपया दिए तो वो रख लियो, 5 रुपया दिए तो वो रख लियो, 10 रुपया दिए तो वो रख लियो। हाँ। आए, हाँ। जितना जकरे लगे हुए रख लियो। हाँ। मतलब 100 के ऊपर ना रखियो, 5 रुपया, 2 रुपया, 1 रुपया, कहा ना है, कुल्ला कुल्ला पानी से तो घड़ा भरत है। हाँ। तो वैसे 1-1 रुपया, 2-2 रुपया पूरा रख लिए खाए। अच्छा, अच्छा। 1-1, 2-2 रुपया के बीड़ी मिल जाई बे। हाँ, समझे? यार। 1 रुपया के बीड़ी, पन्नी लाल, 2 रुपया के पन्नी लाल भाई। हाँ? हाँ। बउआ तो वो का कुल तो होबे करी बे, जब होई जाई जेबिया गरम, तो ऐस तो कहीं 10-15 दिन आराम से ऐस करा जाई। अरे, बस पन्नी लाल। खाली हमार सथवा से भागे ना भेवा वहीं से यार। हाँ, यार, पन्नी लाल भाई, आज मजा फाड़ जी। हाँ, तो भागे ना वहीं से, ना हमें फंसाए के ते भाग जा। नहीं, हाँ। ऐसे थोड़ी करा। वही कही थे, चल तब मजा आई नहीं आज। हाँ, चल। चलो, चला जाए। जौन आज लतखोरवे आवत रहा है, हाँ। ए, भी करा, हाँ। बटनिया खोल के, हाँ। मने कुल का धई के ऐसन चापे के, ऐसन चापे के कि 5 रुपया, 10 रुपया, 100 रुपया, 50 रुपया, ऐंठ के नहीं। वाह यार, पन्नी लाल भाई, चलो। भागे ना, फिर कही तो से भागे ना। नहीं यार, भागो का। नागिन बनाई दी भाई। हाँ भाई, बनाए दे नागिन। साफ बना दे, साफ। साफ बना, साफ। आधा घंटा हुअन जाते, कोनो देखाने नाही। हाँ, देखाने नाही तो हमहू पता है, लेकिन सबर कर। अच्छा। कुछ पावे कत्ती कुछ खोवे के परत है। हाँ, हाँ। फगुनाटा लाग गवा है, बम्बई वाले कुल उतरे हैं। अच्छा। समझे? अब कुल डीसी उसी मार के निकरे हुइहैं, कुल अब्बे आवते हुइहैं। हाँ। देखा कर खाली ते बस। ये साहेब। हाँ? हाँ रे। और कोनो लपेटे सपेटे आवत है। हाँ, सही कहा थे यार। हाँ। आवे दे, चुपाई मार के अरे साहेब, ये तो नागिन बनावत है जान पर। साइड में चुपाई मार के खड़ा रहो, लपलपात आवत तो है, देखी तो हमहू आवे दे, अब उन्हें बिच कपड़ा ना बनाई दे, तो हमरो नाम पन्नी लाल ना, चुप रहो। ए, रोक, रोक। कोकचम ले, ए, साइड में। साइड में, साइड में। आओ, साइड में, बहुत तोरे नागिन बनत हो। हाँ। साइड में, साइड में बताई। नमस्कार। कहाँ जाते भैया? नागिन बनावत है। एक गाड़ी हुए कि मतलब वो हुए? हाँ। अनाकोंडा उंडा ऐसे लपलपा जात हो, जीभ निकारे। हाँ, साइड में लगाओ। बम्बई से आए, नहीं तो आए। बम्बई से आए हो तो बम्बई से आए हो तो एकर मतलब का हो? ए साहेब। रोडवा वोडवा खन डरबो का चलाई? साहेब, दूसरिया देखत हो? वो हम समझे ना, तो हम कौने कैटेगरी के हम समझ गए। हाँ। उतरो पहले गाड़िया से उतरो, फाइन भरो, वैसे ना। अरे, दवाई ले जा गया। क्या दवाई? अरे, अब पलटी कई मारी। का भाई हो? बहुत बुरा तबीयत खराब है, पलटी हो सकता है। पलटी हुआ था? हाँ। अबे वो लपटा मारब कि अबे ढाक देबो, यही नहीं, सही सही बताए दियो तोरे साहब। ए साहब। ए, ते बताओ ना, बोल पाओ तो का बा का? तबीयत खराब है साहब। हाँ? तबीयत खराब। का भाई तबीयत? अरे पलटी हुआ था साहब एकरे। पलटी हुआ था? अरे जाए दियो ना, अरे साहब। बहुत बुरा पलटी होई। और एक पा तीन मिला बैठो, हेलमेटियो ना लगाए। अरे इमरजेंसी में ले जाइए साहब, जाए दियो ना, बहुत बुरा परेशान हो। ए साहब, ए, अरे पूछा पलटिया मुँह से होत है कि पीछे से होत है? जाए दियो। कहाँ से होते पलटी? अरे पलटिया कहाँ से होत है साहब? अरे मुँह से वही और कहूँ अभी। मार है। हाँ। कहूँ टपक वपक जाए तो हमरे सबके ऊपर आई जाए, जाए रहने को। अच्छा। जा, जा, जा। हटो, हटो। जा निकल, जल्दी जा, जल्दी जा। जल्दी जाओ, जल्दी जाओ। जल्दी जा। हमरे वजह से आज बच गया हो ना, 1000 रुपया गई रहा। अरे तब घुमाई इतना है, बम्बई से आए ना, खर्चा ना करे इतना जबरा, उल्टे वो पलटिया वाला। अच्छा, हम पकड़े रहन, कहन पलटी उल्टी होत है ना, हाँ। बच गयो ना तो आज वो वका जात हो। गई रहा 1000 रुपया इनके, बम्बई वाला हवा चला जात। वका जाई? हाँ। जौन खात हो अगवा पिछवा लाग के, वो के भरत है? एक्टिंगिया ना करा, तो एक्टिंगिया ना करबो तब का करबो? बढ़िया से उल्टी उल्टी करवाए ने। जब ये तनो ना कह पइबो तो पिछवा घुमाई बांध बिहान से तोरे दोनों जन का। चला, चला, चला। ए पन्नीलाल। का बे? यहू मशीन में रोजा देखे पड़ता। बे, बहुत टेंशन हो गया, इतना मुश्किल से मिला, मिलबो किया रहा। सही मा। तो कुल वहाँ बीमारियाँ उमारियाँ रहे, लागत है यार, फिर जुगाड़ काम नहीं करे। कौनो साइकिल से आवत है, चुप रहो। हाँ, पन्नी भाई। चुप रहो, आवाज नहीं, भाग जी पीछे वैसे। ये साइड में रहो ना तो जान जाइए, कोई मिला पुलिस वाले खड़ा है। अच्छा। ये देख कोटिया से। अरे साहब, आवे दे, ये आवे तो नागिन बनावत है, हाँ, आवत है। आवे दे, आवे दे, भिंडावा हो जैसे, देखा तो, देखा तो, कहाँ, कहाँ चढ़ावत है। अरे ये था, था। ए भिंडा, रुको। ए, रुक, रुक। ई का हो, ई का तू डरबो का साइकिल हमार? ये एकर इंडिकेटरवा साहब कहाँ चला गवा? इंडिकेटर बना रहा था। ए, रुक, रुक, हाँ। रुक। का हो? ये में तोरे ना ताला है, ये में ना ई है, आदमी जो लागत है ठैना। अरे, ललकना बत्तिया। अरे साहब, पैसा वैसा ना रहते, इस बेच के खाए लिए ना। अरे घंटी वंटी ना है मान, हाँ साहब, घंटिया काहे नहीं लगवाए? ना है, साइकिलिया चोरी होइ जाई, कंप्लेन करबो तो एक साइकिल कत्ती हमें सबका चार रात जागे के पड़ी, तब जाके तोहार साइकिल मिली। ऐसे अच्छा काहे ना ताला लगवा दे तो, घंटी लगवा दे तो, चलो फाइन दियो। वही तो ए साहब, लगवावे। 2000 के चालान कटे के चाहिए इनका। ना, अरे 2000 के साइकिलिए ना हुई, कम बताओ। अच्छा। ए, हाँ। 100 रुपया लागी फाइन दे, ओकरे बाद ये चलता बन। फटाक से गोली ले। हाँ? पैसा ना आए, साइकिल ही खड़े के जा, पैसा लेके आए, साइकिल लेके जाए। अरे साइकिल ना ले जा, तो कैसे बनवाइबे साइकिल? पैदल जा, पैदल ऑटो पकड़ के 5 रुपया भाड़ा लागी, घरे जा, 100 रुपया लेके आओ अपने घरे मांग के, ओकरे बाद साइकिल लेके जाए, जा। हाँ, 1 साहब। रुपया ना है जी। 1 रुपया ना है तो साइकिल खड़ा कर। साहब, तू ही दे दो पैसे। दे दो साहब। लगा था, अब लेके चलेगा साइकिल, कब्जा कर, कब्जा कर, उधर, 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 यही में ना करो, उधर, उधर, निकल जा, पैसा लेके आ जा, दे। छोड़, उधर। साहब, ये अपने सदिया में पाए रहे, काहे हमार साइकिल ले जात? उधर जा, अरे, पहले पैसा लेके सदिया में पाए रहे तो घंटिया कहाँ चला गए? अगर लाल बत्तिया कहाँ चला गए, इससे एक्सीडेंट हो जाए तब? अरे, हमार मेहररुआ देखी तो मरबो करी साहब, काहे इतना परेशान साइकिल चलावे ए साहब, एकर चालान काटो। हाँ? चालान। चालान? ए साहब, राज, ए साहब, राज। चालान तो कट गवा। अच्छा। कट गए चालान, तो साइकिल खड़ा कइ के जाए, तो पैसा दे के जाए। हाँ। चालान कट गए, होई के पीट होई गवा। अरे साहब, ना है पैसा। पबचम खड़ा कर, साइड चल, भाग ऐसे भाग। चल निकल। अरे गरियाबो करी हमार मेहररुआ। गरिया जाए तो का मारा है, उ तोर है ना। जब खर्चा दिए तो वही तोर मेहररुआ तो का दारू पिए लिए तो बे। अरे ना जा, हाथ में घंटी लगवा। ए, पैसवा दे, ओकरे बाद तब साइकिलिया लेके जा। अरे साहब, एको रुपया ना है, जाए बहुत गरीब आदमी है। अरे साहब, ये झूठे कहा था। अरे साहब, ऐसा ना कहा होगा साहब। गरीब आदमी। तो साहब। सकलिया लागत है, हम बहुत बड़ा भिखमंगा है। अच्छा। जाए दे यार, जे मिलत है, लागत है छछुंदर छुए में, सबके किस्मत ये खराब है। अरे साहब, 1-2 रुपया तू उधार दे। अरे ठीक, जा बे, जा, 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 ऐसे जा जा। यार, हमसे जा, जल्दी निकल यहाँ से, निकल। लेकिन अब तोरे फैमिली है, जिम्मेदार मनई हमरे लाख है, जा, जा, जा। अरे लड़कवे रुआवा थे, मुआ बाय बाय। जा, मुआ बाय बाय। हाँ। तब जल्दी जा, जल्दी जा। जा, ऐसे भाग जा, जा। अच्छा, जाए थे साहब, जाए। हाँ, जा, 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 जल्दी जा। 1-2 रुपया दे देता तो। अरे जा बे, हम बहुत बड़ा भिखारी है, जा यहीं से भाग। जा, जा, जल्दी से जा, जा, अपने लड़के बच्चन के खिलाओ लब, जा जल्दी। अरे साहब, कहिया मिले तो बताए तोरे। ये तो हम बहुत बड़ा, हमरे कुल से बड़ा भिखारी। हाँ यार साहब। कुल आज भैया दीना खराब, आज ना किस्मत ये खराब है। हाँ पन्नी भाई, तो बात सही है। ये जरा कहा थे हमसे, हमरे साथे ना रहा थे, पनौती है। हाँ यार, ते पनौती है। ए बुधई। हाँ बन्नी। हम बहुत परेशान होइ गएन, कौनो भेटाने ना आए भैया। अच्छा। हाँ, लागत है यो भैया, जुगड़वा फेल हो जाए। हाँ। अच्छा, चलो, ठीक है। 10-15 मिनट और अगोरो, कौनो मुर्गा मिल जाए तो। हाँ। ठीक है। ठीक कौनो है, देखो और आवत, या एक मिला आवत है। बन्नी भाई, हम तो बेजार। हाँ, एक मिला आवत है, लेकिन हेलमेट लगाए रोको, कुछ ना कुछ फॉल्ट तो मिल ही जाए। रोको, रोको, रोको। ए, रोक, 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 रोक। रोक भैया, साइड साहब। साइड में, कॉप्टम दे, कॉप्टम। साइड में आओ। साइड में आओ। साइड में आओ, साइड में। साइड में आओ। का बा? Fine, fine. हेलमेटिया तो लगाए हो। हाँ, हेलमेट कागज वागज है? कागज वागज है? कागज वागज हो तो दिखाओ। दिखाओ, जल्दी दिखाओ, टाइम ना है, और आवत है भैया, बस पीछे बंदे लोग। लियो, कागज लियो। Licence, licence. देखो साहब, ठीक है? कागजा तो ठीक है, लाइसेंस हुआ? ए साहब। लाइसेंसवा तो है। साहब। एकरे तो कुल है यार। हाँ, ये तो है। कुछ बताओ, कोनो फॉल्ट वोल्ट जल्दी निकाल, नहीं भाई निकल जाएगी। कोनो फॉल्ट। ए साहब। हाँ? जुतवा नहीं। जुतवा, जुतवा काहे नहीं पहिरे है? हाँ। अरे साहब, जुतवा भुलाए गए थे। कुल तो तोरे पास है, ये है, लेकिन जुतवा ते पहिर के ना आए, एकर फाइन लागी। हाँ। साहब, भुलाए गए तो का करी? ना, भुलाए वाला चांस ना है। और वहाँ लिखा है, जूता पहिर के आओ, तबे गाड़ी चलाए सकत हो, बिना जूता के गाड़ी ना चलाए सकत हो। फाइन दे, 100 रुपया दे, ना तो फाइन लागी और ज्यादा लंबे में जाबे। तो बहुत मुश्किल भय हो। हाँ, 100। अच्छा साहब, तोहरी एठैना वर्दी में कुछ लिखा उखा ना आए है। ये हमरे सादे वर्दी में आए ना, मतलब कि ड्यूटी लागा है सादे वर्दी वाला। ये साहब, का कहा था? हमसे बकचोदी करबे, फाइन they, निकल यहीं से। अच्छा साहब, आपन आईडी कार्डवा दिखाई दिया जाए। आईडी कार्डवा? हाँ। आईडी कार्डवा दे का करबे? तोका डाउट है? हाँ, मैं डाउट है। तोका डाउट है ना? देख ले। साहब, ये तो सादा है, कुछ लिखा ना आई है। देख मने साहब। काव लिखा है, काव लिखा है? ये इतना मोटे मोटे अक्षर में लिखा है। रुको 2 मिनट। देखात ना है। हेलो? कहाँ फोन वाला? काका विधायक? विधायक। हाँ विधायक काका, अरे दुई मिला हम्मे पकड़ लेनी हो, तो भेजो तो जल्दी से फटाक से आदमी। हाँ, सादे वर्दी में है, आईडी वाईडी कार्ड कुछ नहीं लिया है। भेजा था हम, रुका, हाँ ठीक है, भेजो। रुको, 5 मिनट में आवत है हमार काका। झूठे का हाथ है जी। नहीं, सही सही के लगाई थी, अब भारी गंभीर भागा जाए। हमें लागत है झूठे का हाथ है। अच्छा। रुको, 5 मिनट, हमार काका आवत है, का खुसुर फुसुर करत हो? का पहले डरुआओ, जो ओकरे बाद अगर सही हुई तब वो भाग ले। चलो, ठीक। ए, ते विधायक के लगे लगाओ, चाहे कौनो प्रधानमंत्री के लगे लगाओ, ते जूता नाहीं पहिरे, फाइन they, fine they, fine they. Hello, काका जल्दी भेजो, फाइन मांगत है। बस भेज दियो, ठीक है, आवे दियो जल्दी से। निकल लिया जाए। रखी था, जल्दी भेजो। सही हाँ, ठीक। बतिया तो उड़ाई दी कसम से। हमार काका विधायक है, आवत है। अच्छा ठीक है, तो साइड में लगा, हम पेशाब लागे, पेशाब करके आई। साइड में लगाई था। तू बुलाओ विधायक का चाहे प्रधानमंत्री का। कहूँ जाए नहीं, खड़िया रे भाई। चल निकल ले, चल निकल, नहीं तो कहूँ बजाए दी ना, जहाँ कुल चला जाए। जौन 150 आए तो कहूँ जाए ना। 150 मिला है ना, बात चला जाए। वहीं रुका रे। हमहू लागत है। तो सुनी, और कहूँ झूठ निकल, उ बोल बच्चन करत हुए तब? अरे यार, पन्नी अच्छा यार। मुर्गा पकड़ा गया है, पैसा है ओकरे लगा। पैसा तो हइये है। हाँ। निकल के सपटो बहुत भारी है ना, कहूँ तनको सुराख मिल गए, हाँ। तो जेलिये में बंद हो जाए। नहीं रे, तो जेल में नहीं बंद हुए, तो चल ले। हाँ। और तेरे किसी पर भागा। चल, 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 जल्दी चल, चल। बहुत टाइम होइ गए, कौनो आए नाई, दोनों मिला लागत है भाग तो नाई गए। हमें लागत है दोनों मिला नकली पुलिस बना रहे, तब भाग गए। अरे तो हमें कौन असली विधायक के लगे लगाए रहे, हमहू तो नकली लगाए रहे। ठीक है, बच गए कौनो मेर, अब जाई हम अपने रास्ते।